बुढ़ापा हमारा ई अवस्था आई, एक ठे हमरे बेटवा कहूँ भी देखता, कौन के बियाह गवन कई दे, कम से रोटी बनवार खिवार, एक जने घरे में आ जातिन। किस्त पे मेहरारू, किस्त पे, किस्त पे मेहरारू, किस्त पे। अरे किस्त में रहे, हे भैया, हे भैया, यहाँ का बेचत है तू? अरे किस्त पे मेहरारू, किस्त पे। हे भैया, यहाँ भैया। हाँ चाची। अरे भैया, का बेचत है तू? किस्त पे मेहरारू देत है। अरे भैया, हम खरीद लेबे। ले ले, 50,000 रुपया लागे। 50,000? और का? अच्छा, हाँ, हम देत है भैया, ला मोबाइल, हाँ, दे इसके अंदर। हाँ। ज्यादा पैसा न हो, 3,000 दे दू। 3,000 आवा हो। चल, ये बार को। अरे भैया, किस्ती दे दे, हमरे पूरा पैसा ना है भैया, कुछ हम लावा ऑनलाइन हाँ, दे देत है। 3,000 डाउन पेमेंट कर दिया, ओकरे बाद हम किस्त 3,000 रुपये महीने आए। हाँ, हाँ भैया, लावा दे। हाँ, लावा दे। 1200 दे। गा भैया। 1 रुपये कम भेजे हो, चल, कोनो बात नहीं। अरे राजू, ऐसे करबत अरे ठीक, ठीक है, लोन 1-1 रुपये लेते। चल ठीक भैया, ठीक बा? जाए, हाँ। हाँ, हम जात हई। हाँ, जा। और हर महीने किस्त जाने रहू। चला बेटी, तोहका रसोई से देखाई दे, हमार बेटउआ जात बा, आज ओकर 6 बजे ट्रेन है, आई जाए। हाँ, चल। हाँ। ए माई, कहाँ गए? हम आई गए, आओ। माई, आओ। ले, सर सामान धर। तू के हो, मैं घर मालिक रहू। तब अम्मा से पूछे। अम्मा से, माई आओ रे, हे सुन, हे कौन है घर मालिक रे? माई? आवत माई तो पता करी था भाई, के है ना, हाँ, पूछ लिया ना। अरे भैया, खुश रहा बचवा, खुश रहा। ई के है माई? अरे भैया, तोही ताई मेहरारू ले किस्ती पे ले आ भैया, और का। जा, बहुत ही आनंद मिलत बा, दुल्हन मिलत ए चाची, ई बतावा, किस्तिया कब देबू? अरे भैया, वही किस्तिया ना आयल भैया। 10 दिन लेट होई की बाटे। हाँ भैया, किस्तिया भाई हमरे होई ना पाए, हमारे बेटउआ आए तो निकल कमाए उमाए का कुछ पाए ओए ना आए। करबू, मेहरारू वापिस ले जा, ले जा अपन मेहरारू। हटाए के बड़ी बात है ना। पतोह मिली रही, इतना आनंद मिलत रहा, जान मोह ए भाई, कहाँ गए हो रे? अरे भैया, किस्ती लेहे रहे है के, उ लेके गा किस्तिया वाला। एक ठे आँख धोए मेहरारू पार हो चली गई। ये क्या है? अच्छा, जा, कोनो बात नहीं, एक ठे हमार दोस्त फोन किया रहा ना, उहो किस्ती मेहरारू देते, और मोट जैसे 10 टायर। अरे भैया, चल जाओ, कम से हमें बने खियाए तो जे भैया, अटे का जानी कितना समय लगाए ले होई की आवत। माई देख, जितना मेहरारू ले आए, किस्ती पे आया, बढ़िया वाली। सस्ते में ला है काफी। कितने के ले आए भैया? बस 3,000 महीने हो। हाँ भैया, चला भैया, लेके चला रसोई, ए भाई, रसोई कराओ। देख, मुँह बढ़िया बा। अरे भैया, ई तो जैसे बूढ़ी लागत बा। ए माई, बूढ़ी का हमरा मेहरारू के। जा तो घर में सब जा तोर मामा, ले जा आराम करा, जा घुस रहा घर में, वो जाता है अपन पानी पानी करा। यही घर के ले ले किस्त, यही घर के ले ले, ई घर बाकी बा। ये घरे बार बार हमें किचकिचेपन होत होई, देखी का करत बा। कहाँ गया हो? क्यों बा हो? अरे किस्तिये जमा करबा कि नहीं? राजू, तू बहुत लापरवाह है यार, एकदम। का भाई, का बा? नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। अरे, किस्तिये जमा करवा, मेरा बुला रहा तो। ए साहब, किस्ती इतना हो पावत, का करी? कैसे ना हो पावत? चाहे जहाँ जुगाड़ करके लावा। अरे साहब, बहुत दिक्कत हो रही है क्या? अब की दे दे। हम दिक्कत उक्कत कुछ ना जानी। बात का भई रही, एग्रीमेंट का भरा? बात भाई, लेकिन दे ना पाए भाई, अगले महीने दे दे साहब। कुछ ना है, हम अगर किस्त ना देबा, वह मेहरारू वापस करा। ए भाई, ना, हम ठाकुर अकेले मर गया। मरा चाहे जिए, चाहे बुखर पर, तू जौन कहा था उतना करा। किस्त ना आई ना तो वापस करा मेहरारू। ए, चला, अब किस्तिया ना दे पाए है, का बताई अब। हाँ। ला लिया है, ले गया मेहरारू। ये है? हाँ। ई का भाई? ई का कह दिया? अब साहेब अगर घरे रहे, खेत बारी जोत बोझ जा भाई। अरे तो जोत बोझ जा तो का फुला कह रहे? अब ई हो पछतावे का? हम तो ना होए भाई। माफ कर, तू लिया जा। ए, हम तो का दूसर लाई ले जाइए। चला, फुला चलिए हो।